वैसे एक बात है, होए चाहे जवन, सारे बहुत ख्याल राखत है हमार। ई बताओ, सारे काहे कहत हौ? अरे यार, तू तो धइके हौंक देत हो, मने सार होए तो सार न कही तो का सरहज कही? तू हयो अइबहा। झिनकू के बप्पा, ई बताओ, आज हम कैसन लागित है? सही सही बताई देई कि झूठ बोली? नाई, सही सही बताओ। तो सुनो, दिमाग से खाली और शरीर से भारी लागत ही तुम। अरे नाराज ना हो, सुनो, ये जो लग रही हो तुम इतनी प्यारी, ये जो लग रही हो तुम इतनी प्यारी, इस पर लग जाती है हमारी सैलरी सारी। देखो, खोपड़ी तो खराब न करो। अरे सुनो यार, तू एकदम राजकुमारी लागत हो। सही में झिनकू के बप्पा? नाही, मजाक करित है। कैसा लगा मेरा मजाक? तुहे डर नाई लागत है तिनको? नाही, बिल्कुल नाही। काहे से जानित है, हाथ उठैबू नाई। गांव समाज के डर से कि लोग काव कहिहैं। इहै तो कहिहैं सभे, हो देखो, अपने मर्दे का मारत ही। मार भले नाई पाइब, लेकिन सब्जी में नमक ढेर डार के बदला लइ लेब, जाने रहेउ। अरे साला, गजब हाईटेक दिमाग है ये भैया। अरे यार, तुम तो बिल्कुल सीरियस हो जाती हो। बड़े ही बेहया इंसान हो तुम। अरे यार, हम तो मजाक करत रहन कि तू गुस्सा हो, काहे से गुस्सा में तू बहुत खूबसूरत लागत हो। इंसान के खूबसूरती नाई, काबिलियत मायने राखत है, नाई तो खूबसूरत तो कुकुरियो हुअत ही। तुहे वाल का तो हम मिनटो में चूतिया बनाई दी। देख्यो, मन के भड़ासो निकार लिहन, कमवो सब बना है। चलो जल्दी घरे पहुँचो, हमरे भूख लाग है। झिनकू क अम्मा, कुछ लोग तो खाए खरती जियत है और कुछ लोग जिए खरती खात हैं। खैर छोड़ो झिनकू की अम्मा, तुम्हें तो अच्छे से पता है मुझे मजाक करने की बहुत आदत है। झिनकू की अम्मा, मैं तुम्हें बहुतै प्यार करता हूँ। हमहू तो झिनकू के बप्पा, हम तुहे खरती सारी दुनिया से लड़ सकित है। लेकिन तब्बो तो तू हमसे हरदम लड़त रहत हिउ। तो तू ही तो हमार दुनिया हुओ ए झिनकू के बप्पा। अच्छा चलो चली, हाँ, 1 घंटा होइ गए, अबहीं घरहू नाई पहुँचा गए। कहन ना सारन से कि एक ठो खिर्री दइ दिए। एक गाड़ी दिहिन रहा, जौने दिन दिहिन रहा वही दिन लइके गड़ही में बहराई गए रहेउ तू। अरे तो वहमा हमार गलती रहा, पुरान गाड़ी पेंट कराए के दिहे रहे, बिरिग उरिग लगतै नाई रहा वकर। आज तक कौनो सामान शुद्ध देबै नाई किहिन है ससुरे। तो एकर मतलब हमहू गड़बड़ ही। अरे नहीं यार, तुम कोई सामान नहीं, तुम तो मेरे दिल की धड़कन हो। यही लिए तो हम शांत नाई रहित है कि हम शांत होइ जाब तो तू शांत होइ जाबो। राजा जाता देहरादून, रुपया भेजा दून दून, खर्चा करबा खिया मुने हमार बालम। अरे बड़के बप्पा, अरे थोड़ेक धीरे बोला कर, ऐसा लागत है जैसे कौनो आफत आई गए हुए। तोहार बड़के बप्पा इतना फाटत काहे है? करेजा नाई कुछ और समझ लियो। सबसे पहिले वनहु क हैप्पी होली, जेकरे वजह से हमार होली खराब भय है। हमरे खुशी के सारा रंग छीन लिहिन, हमार जिंदगी बेरंग होई गए। अरे तो इतना भड़ास ओकरे पे काहे निकारत है भैया, केहू और का लगाई लेते, मन का शांति मिल जाते। ई कल्लू के परण है कि अब केहू के रंग नाई लगइहैं, अब सीधे लगइहैं तो कल्लू सिंदूर लगइहैं। बड़के बप्पा, कहूँ लगाओ चट्टे पट्ट में हम बियाह कइ लेबै। लड़की कैसो रही, लूल लंगड़ कानी खोदर तो चल जाई। कल्लू यकीन नाई करबो, 20-25 जगही तोहार बात चलायन रहा। जैसे कही कि दान दहेज एक पैसा नाई चाही, खाली लड़की चाही, तुरंत सारे मुँह फेर ले। सोचत है लड़कवा में कौनो कमी है यार। बड़ी बुराई है, जुग जमाना बहुतै खराब है ये भैया। दान दहेज मांगो तो कहिहैं सारे लोभी हैं, और अगर ना मांगो तो ससुरे सोचत है लड़कवा में कौनो कमी है का। जमाना बहुतै खराब है ये बड़के बप्पा। अब्बे कौनो लड़की लड़खड़ाए के गिर पड़े ना तो ससुरे कहिहैं धूप लाग गए होई, धूप बड़े तेज है। और वही जगही पे कौनो लड़का अब्बे गिर पड़े तो कहिहैं बस करो, नौजवान नशे की गिरफ्त में है। बताओ, इतना छोट छोट लड़के नशा करत हैं, हद है यार। कल्लू, तुम्हारी बात से मैं 100% सहमत हूँ दोस्त, लेकिन क्या करूँ, जमाना खराब है। बैंके मा लिखा रहत है, कृपया स्याही लगाकर दीवार में अंगूठा ना पोंछें। अब वह लोग इतने पढ़ा लिखा होते तो अंगूठा काहे लगौते या भइया? यकीन मानो, जमाना खराब है। खाली पान वाले अपने ईमानदारी पर हैं, वो नहीं एक ऐसा इंसान है कि पोंछ पोंछ चूना लगावत है। मने मेहरारू के रंग लगाई दिहन, एक मिला मारे लाग हम्मे। के मारे लाग हम्मे बताओ, हड्डी पसली तूर दी सारे के हम। जौने के मेहररुआ रही उ है। अरे साला, जमाना खराब है। ऐसे फुलगेना से जीव रूठा तो फेसबुक पर एक ठो जीवन साथी हेरे लागन। एक जनी बहुत हेरत खोजत मिलिन। कुछ दिन बातचीत भवा, जब मिले के बारी आवा, देखते में खड़े झुराई गयन। फेसबुका पर देखे में जैसे हीरोइन, और असल में देख लियो ना, अरे तो खड़े झुराई जाओ। यह मेरा बात, धरती के विनाश निश्चित है अब। अरे मोबाइलिया के कैमरवा में ऐसा ऐसा फिल्टर आई गए है ना कि काला जाम का सफेद रसगुल्ला बनाई देत है। जमाना खराब है। हम तो कहित है बड़के बप्पा ना, अगर असली फोटो देखे के होए जेकर, उनके आधार कार्ड मांग लियो। एकदम नेचुरल देखे के पइबो, ना कौनो ब्यूटी, ना कौनो बदलाव, ना कौनो फिल्टर। तो हमहू कहि दिहन है कि चाहे जितना डाइटिंग कइ लियो, जब तक भाव खाब कम नाई करबू, वजन कम नाई होई। इहे कुल जहर बोलत हो तब्बे तो गुस्सात ही तोरे ऊपर। मने गुस्साई ना तो का करी, हमहू से खौरहा खौरहा सारे दुई दुई ठो फंसाए हैं। और हमारी एक्कौ मा ग्रहण लाग है। देख, तै हम्मे सुनावत है का? अरे नहीं यार बड़के बप्पा, तुम में और हम में कुछ बांटा है, मैं औरों की बात कर रहा हूँ। बिल्कुल सही कहत है, जमाना खराब है, यही लिए कहे के परत है। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है तो कोई हाल भी नहीं पूछता है। हम्मे तो लागत है दयू हम्मे बनाइन, हमार जोड़िया बनावे के भुलाई गए। अरे नाही, यस ना सोच यार, कुल वनही नाई बनौते, कुछ अपनो बनावे के परत है। देखो, करम करबो तब खाए के पइबो, भगवान नाई अइहैं तोहरे मुँह मा कवर डारे। बड़के बप्पा, जिसका हो दिल बड़ा उसको शहजादी कहते हैं, जो लड़कों को प्यार करके छोड़ दे उसको कुत्ती कमीनी हरामजादी कहते हैं। पता नहीं उनको मुझसे प्यार कैसे नहीं हुआ। यहाँ लोग जानवरों से भी प्यार कर बैठते हैं। कुछ कमी हुई है भैया? हाँ, रुपया का। जब तक रुपया रहा हमरे, हम नीक रहन। जैसे रुपया खतम भय, हम बेकार होइ गयन, हम करिया होइ गयन, हम बेरोजगार होइ गयन। सही कहत है भैया, पैसा बोलता है। पैसा बोलता ही नहीं खाली, पैसा बोलती भी बंद कर देता है। बिल्कुल सही कहत है। पैसा वाले फटहा जींस पहिरे तो फैशन, और गरीब आदमी पहिर ले तो फटीचर। हे हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महाराज, हमारे भी प्यार में कोई लड़की ऐसे गिरे, ऐसे गिरे कि उसके आगे के दो दांत टूट जाएं और शादी होने के 2 दिन बाद ही उसकी सरकारी नौकरी लग जाए। सुन लियो प्रभु, देसी घिउ के लड्डू खवाइब।